हमरे दुकानी बहुत माल बा, लेकिन सब अंदर रखे रहित ना, जे मनई आवत जान नाहीं पाउन के बहुत माल बा, नाहीं त इनकम टैक्स वाले अही ना, त बहुत पैसा लेही। हम चुप्पे चुप्पे बेच लेइत है, अरी बगल मनई जानत हैं, दूर मनई केहू ना जानत के बहुत माल बा। ए, सुनता है? का है? हम इनकम टैक्स वाले ही है और तू दुकानी से बहुत पैसे कमात है। चला, 5000 रुपये टैक्स निकाला। यार पागल है, हम लेमन चूस बेचत है, चूरन बेचत है, कहाँ हमरे कौनो माल बा बेचे वाला जौन टैक्स लेबा? देखा, बहकावा जिन, जल्दी से टैक्स निकाला 5000 रुपये, ना तो अब्बे प्रशासन बुलाए के उठवा ले तोहका, तब ज्यादा भरे के पड़े। ऐसन करा ना, तू बैठा रहा, हम जाते ही बैंक से निकाल लाउ दे, हमरे दुकानी में पैसे वैसे ना आइने। ठीक बाटे, जा जल्दी लेके आवा। अब पैदल जा बैंक में, टाइम लागे। तो टाइम लागेला, पकड़ा गाड़ी हमार, जा लेके आओ जल्दी से और भरा टैक्स, ठीक बा? गाड़ी बहरो खड़ी का? हाँ, बहरे खड़ी बाटे, जल्दी आया। हाँ ठीक, हम आवत ही, बैठे रहा। हाँ। कैसे यहाँ खड़ा है? चला हमका सामान दइ दे। हमार दुकान आज बंद, हमरे नात बात आई है, भियान आऊ। चला ठीक बा, तब भियान आऊ, जात हाँ, जा घरे, भियान आऊ। का चाचा? का भा? चला हमें सामान दे तो। आज दुकान बंद बा, हमरी नात बात आई हैं। अच्छा, नात बात आई हैं? और का? तब कब खुले, शाम खुले कि भियान खुले? भियान खुले, आज ना खोलब दुकान। चला ठीक है, जब हम जाते घरे। हाँ, जा भियान आया। केस चाचा यहीं खड़ा बाटा है, चला दुकानिया पे हमका सामान दे दे। आज हमार दुकान बंद, हमरी नात बात आई हैं। नात बात आई हैं? हाँ, तब आज बंद के ही, कुछ काम नात बात से। तब कहिए खुले? कल खुले, सवेरे आके सामान ले लूहू। चला ठीक। हाँ ठीक, जा। 10 बजे से आई बाटी है, देखा 6 बजे वाला बाटी है। कौने बैंक में गए पैसे निकाले 5000, जौन अभी तक निकला ना इनकर, हम समझी नहीं पावत बाटी है। का हो, आई गया? हाँ, आई गए। दा चाबी, और इतना देरी काहे कर दिया तू? ला चाबी। देरी के था के? अरे, सवेरे 10 बजे से बैठे बाटी, शाम 6 बज गया। कई घंटा भा? 8 घंटा हो गया। 8 घंटा हो गया ना? 8 घंटा में कई गाहकी आन हमरे दुकानी पे? गाहकी त एक्को नाहीं आई हैं। जब गाहकी नहीं तो हमारी इनकम कहाँ से होए? जब इनकम न होत, कथे इनकम टैक्स ले आए, भागा ऐसे। जा, जा। निकरा, बड़का इनकम टैक्स वाले बना।